नाह देख लीन जात, बीसों नाह है कि नहीं। अच्छा। आँख देख लीन जात है, कान देख लीन जात है, निपुरा देख लीन जात है, और लंगड़ी लूल रहा तो ओका। और भैया जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल है? ठीक है सब, आपन सुनावा। बस ठीक है अपनो हो। हाँ, कैसे चले? अरे जैसे तू चल। ये हेलमेटवा के हमें पहले है, अंदरवा। अरे यार, देखत ना ने बारो कितना पथराव होता है, कहीं में नहीं पथरवो थोड़ा बहावत हो। पथराव ना होत होए। मार देखा, अधे पद्धा चलत गया है। आम झोरत होइहे गदेला। तो होए यार, हम जानी यार, मतलब कौनो बात विवाद है यार। ना, जौन जौन बात विवाद नहीं है। इतना बड़ा बड़ा ईंटा मारत नहीं तो हेलमेट न लगाए हो, तुम्हें तो होए लगे आई न पाई हम। हाँ, अबे तक नहीं गदेलवे आम झोरत है यार। अबे तक भाग गए तो अस्पताल भाई। हाँ, हाँ। हाँ, गड़िया वहीं खड़ी कर दे, लाग में मड़इये की तरह जौन बात, जहाँ चाचा अच्छा, वहाँ बैठे थे। गुलरिया तरह? बस, हाँ, वहीं। अच्छा, अच्छा। चला ठीक है, कहा तो ही वह बियाहवा करत ही। चले क्या? ठीक है। अपने यार। अच्छा, अच्छा। चले क्या दुल्हनिया देखे? दुल्हनिया देखे? हाँ। के का दुल्हन तो है? हाँ यार, और का तो है? अरे हमार देखा जाए तो और अच्छा है यार। तो है और बुढ़ाई ना, जे पाँच लाठक बाढ़त रहत है, समझ में ना आवत है। बुढ़ापा हो गए, हाँ। ना, ये बे तू जवान है कि बे दूधे के दाँत तोरे जामी है। कब चले क्या है? ये जौन, यही पचकवा में चले क्या है? हाँ? पचकवा में? हाँ, असल बात देखा, मनई कहा थे पाँचक ओचक में करे के ना चाही, लेकिन हम जौने पंडित से पूछे है, वो कहेन तू आपन बियाह सबसे हट के करया। अच्छा, हट के। हाँ, कहेन मतलब जैसे मेहरारू के, जैसे कभो कौनो दिक्कत न होए, न भूत, न परेत, अरावे झरावे के न परे। तो जौन लड़किया से बियाहवा करता, हाँ। वो से हट के रहबे? नहीं यार, ओसे काहे हट के रहब? केथा बारे मनई बियाह करत है। पंडित बताए यहाँ कि हट के करा। भूते परेते से मतलब कि, अच्छा। हाँ, देखा लगन में अगर शादी होत है, हाँ। सब आप आप व्यवस्थित हो जाते हैं, जेकर जौन करे धरे के है, कह दे देते हैं। हाँ। हैं, जब लगन में ना करते ही, क्यों पता नहीं रहन कि आज बारात आए कि जाए, सही है, सही हैं, है, सही। क्यों जानकारी नहीं रहे, वही लहा देब। आ हदरा बदरा कौनो मतलब ना आया है। अच्छा, कै तारीखिया पड़त है? तारीखिया शायद ये है यार, 52 ओवन बताए हैं। 52? हाँ, 52 तारीख के चले। चला ठीक है, तो 22 तो बहुत नजदीके है ना? हाँ, या कई दिन है ये, कल ना करो तो हम कहाँ जुगाड़ कर पाओ कुछ। 52 का है। चला हम फोन करबै। अगुआ के है? अगुआ यार आए ना, तोरे साथ तो काम लगाए रहे ने। अरे, वो नहीं जो मोट गोरधनिया कहाँ? अच्छा, हे रामकरण, रामकरण। हाँ, हाँ, कहाँ बाटेन? हाँ, ही दुकानिया पे गा, हाँ। अच्छा, गुटखा उटखा ले। चला ठीक है, आया फिर, हाँ, इनहू के देखे, इनहू के लिए आया। इनका? हाँ, इनका लिए आया है बरे। देखा तनी के जौन आटे लड़ाई झगड़ा होबे करते बराती उराती में, वह दुआरवा के चरवा तक थाम नहीं, ओकर बाद चलाई है। दुआरवा तक थामे, अरे खुदे न थामी है। काहे? बहुत पिया थी। तो यार, ये इसनो में खुदे पूरा करवा दें भाई। करवा तो लेइहैं। ये मार सार करवा देइहैं। करवा लेइहैं। लागत है इसे बहुत पिया थी, बहुत पिया थी। तो रहा दे अपन। ई का बा जो इतना बड़ा गोल गोल रहा था, का बा इतना बड़ा? Beer. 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 Beer तो जिन कहा। ढकेलत रहा था। चाहे हगी मूत में रहे। हाँ। चला ठीक है, इनके लिए आया जिन है तू भाई, तू आया। इनका रहा दिया। तू आया है? हाँ, हाँ, भाई, हाँ। हम तो अउबे करब। हाँ, आया तनी लड़किया देख्या। आए? लड़किया देखे क्या है? हाँ। अबे देखे ना आया? का हूँ तो का बराती नहीं होता दे आही का? इतनी देर इसका हम समझावत ही। ये सोई तो यार हम अपने के देख। यार, तू पता ना यार, कैसे न भा है यार, हम कहते उमर देखी जात यार, हम सबे अपने कबे लहरिया नहीं तो तू ऐसे हमारे करोगे बियाह यार, अब गाँव में। का देख ले, देख ले, हाँ। दाढ़ी में एकदम पाक गया बढ़िया। और देखा था जैसे होता के गेहूं के टूड़ दिखा दिया है, भुअर भुअर। एकदम कारबेट दाए। तो वो तो फिर भैया आया, फिर देखे, हाँ, लड़की है जानता, तू इसमें पुरनिया है, तू इसमें देखभाल लेबे और बताऊ सकत है। अच्छा, अच्छा, लड़की देख, का आन्हर उन्हर है, का नहीं? आन्हर उन्हर ना ने, मतलब, अब तू सबे बियाह शादी के है यहाँ, तो देखे गया तो काव देखे यहाँ। हम तो भाई जन्मो ना गए तो काव देखा जात है। अरे देखे भैया, यह नाह देख लीन जात, बीसो नाह है कि नहीं। अच्छा। आँख देख लीन जात है, कान देख लीन जात है, निपुरा देख लीन जात है। और लंगड़ी लूल रहा तो ओका देख लीन जात है, चलत है, हाँ, कैसे चलती है। चलाऊ फिर आई जात ने। हाँ, हाँ, बोला लीन जात, घूमी तो ना आया है। ये सब देखा जात है, और का ओकरे अंदरवा हिल के देखा बा। अच्छा, चला ठीक है, ये सब बस इतने देख लेबे, बस बहुत है। चला देख लेबे, का देखे में का देखा का रहे, कम से कम बाद में जवाब दे ला, आप इनके लिया के रहे है। अरे ओका चलाइ के, दौड़ाइ के देख लेब हम। ओका खदेरब। ना, खदेरे के ना होए। हाँ। अरे इसे चार कदम चलावा जाए। हाँ। धीरे धीरे पिलांगड़ी बनाए है। हाँ, समझ में आई है। और धीरे से बोलब, देखी सुनत है कि ना सुनत। मार खूंटा ऊंटा के धवरे गाड़ी है यार। अरे खूंटा का, हम कहे कि जो बियाहवा परे है, हाँ। तो दुल्हनिया आए तो आखिर रहे कहाँ? कहाँ लेके रहब्या? तो आप दुल्हनिया तोरे हियाँ लाऊ का तू जानता है? नहीं, अब ई तोहका बिना कमरवा बनत है। अच्छा, हमरे बिना? हाँ। ये बहुत बड़ा दयालु है, सबके पहले से जुगाड़ लगाए हमार। अरे जुगाड़ नहीं, जानते ही भाई, कुछ न कुछ तो करही के पड़े ना। अब चल भाई पूछे, अगुआ से बात भई है। हाँ। कहेन कि तोहका इतना दे देब, इतना दे देब कि तोहरे कमरा छोट पड़ जाए। हाँ। सब कहे हैं, नहो चलता तू सथवा यार, उनसे बतला ले, तुझे सुन लूँ लेबे। यह अब बड़ा काज हम मैच यार होत रहा, ई जौन ई कवन एपीएलवा कवन आ हो। हाँ, हाँ, वो एपीएलवा। हम व्यस्त ही एकदम। के मतलब शौकीन है। अरे, बहुत शौकीन है कि। चला फिर। मजे कर। चला ठीक है, फिर जौन अटे का देखा। हाँ। लेकिन सुध के रहा है। अरे, सुध रहबे करे, तौनो 52 तारीख। हाँ, सुध के रहा है, ओकर बाद हम फोन सोन करत रहब। हाँ, फोन करत रहे। फोन करब, ए बरे कि अब तुहिन सबे यहाँ, अब जहाँ जरूरत पड़े, देनो लेन में जिन पीछे भागे का जान लिया। नाही, नाही, हाँ। जितना हो सके उतना हम भाई उनका अगुआ टाइट कर दिए कि वो हाँ, टाइटो कर दे, हमरे लगे जान ला व्यवस्था में कौनो कमी ना आए, ना जानता है, ज्यादा कम ना पड़े। मान चला अगर कमो पड़ा तो 2, 2.5, 3 लाख रुपये की व्यवस्था कर ले बस। बस। तब उतना तो हो ही है। इतना कर ले है, ओकर रोज बहारी है। का दुआर? रुपीवा। अच्छा, रुपीवा। अरे भाई, कहो इतना, इतना पैसा है तो सब के? हाँ, दुअरवा रोज ऐसे गिरी रहा, रोज बहारे पर, खरहरा से दू, दू जने बहारी तो तब भाई। भाई रोज बियाहवे करत आ तू सबे अपना का। हाँ। अच्छा। बियाहवा का भैया जाने, गढ़ी है, गढ़ी भांटत ही। पैसा से? हाँ। का करत है? इहे राजगिरिया करत है तबो? हाँ। आए राजगिरिया में कम फायदा है। हाँ। जौनु पगड़ा हिलावे वही में गिरत है। का? सरिवा? पैसवा। अच्छा, पैसवा। वो सरिवा हिलावत है गिरत। सरिवा। चला, इस तरह न करे चाही। बेच ओच लेता का सीमेंट उमेंट थोड़ा? सीमेंटवा बेचे का यार भैया? रेतवा, गिट्टिया, सीमेंटवा सब बेच देत। कहो। मजे कर। लेकिन एमन फायदा है बहन। फायदा ये है, अब सिखाए दे तू का। चलिए, मैं ये करी यार, हम तो यार कोनो काम ना करी यार, हूँ बताया उताया जिन मान ले मुँह खोल दे यार। लड़की किए चले, हम का करी जानता है, ये गेहूँ हूँ मारे दूसरे के। अरे, मार दे। हाँ भाई, ट्रैक्टर कुछ ला गई। मिल जात है, 50 रुपये घंटा देते हैं। तो उसी बता देते गाँव देश मनइया ना, तो हुआँ जाए कह दिया कि लड़कियों का करत है, तो कह दिया कि जो ना गेहूँ मारत है, ये सब जिनके हैं। बता दे, जहाज चलावत है। कह दिया, ओके पानी वाले जहाज में ओके ड्यूटी लगी है, बिगड़ उगड़ जाए तो ठेला तोलत है, मतलब। अच्छा। हाँ, तो मतलब कि फेंकबे करे क्या है तो का बस, फेंके में का जाता है, हम कहते कुछ नहीं बस। फेंके। हाँ। इतना रहा है, इतना बताया। ठीक है। ठीक है। ठीक है। ठीक है, जानता है। चलिए फिर आए। चला फिर चलिए, भाई। चलिए उनसे मिल ली। हाँ, राम। जय राम, हाँ, आया लेकिन भैया, हैं? राम राम। हाँ, चलते ही फिर आया।